कि बिनु पेंदी कै लोटा भये नियता, हरदम लुढ़कै यहरी वहरी। और सुख सत्ता कै भोग करै के बदे, उहै थूकै औ चाटै न लाज धरी। तो मंच से चिल्लाब गाउब और बात है, और सीमा से दुश्मन भगाउब और बात है। मैं इंद्रजीत सिंह, सेवानिवृत्त खंड विकास अधिकारी हूँ। उसके बाद जब हमने साहित्यिक संस्था का गठन किया, श्री सिंहराय अवधी साहित्य विकास संस्थान का, तो उसका मैं संस्थापक अध्यक्ष हूँ। और ये हमारी टीम है। इस पूरी टीम के साथ मैं अपने कार्यक्रम को करता हूँ। हर महीने के आखिरी रविवार को हमारी मासिक गोष्ठी होती है। उसमें जो है करीब 20-25, कभी-कभी 30, 32, 35 तक कभी हो जाते हैं। और आप सबके आशीर्वाद से मैं ये भी बता दूं कि अभी मैं बिहार से सम्मानित होकर वापस हुआ हूं। अंतर्राष्ट्रीय कार्यक्रम था, उसमें 12 देश के विदेशी साहित्यकार आए थे और 22 प्रदेश के, अपने यहाँ भारत देश के साहित्यकार थे। मैं श्री कृष्ण द्विवेदी अज्ञान, व्यंग्यकार के रूप में मैं साहित्य की सेवा कर रहा हूँ। कवियों का कार्य होता है कि शब्दों के माध्यम से समाज को आईना दिखाए, बस शब्दों को समझने की जरूरत है। बस। अवधी के एक लोकगीत है कि खूब मजा गाँव जिनगानी मा, खूब मजा गाँव जिनगानी मा, और घर दुई महला मूल कच्चा है, खपरा से सजी अटारी है, अगुआर और पिछुआर है, वही मा बुअई तरकारी है। तो झुर झुर पुरवाई कई बयारे, और झुर झुर पुरवाई कई बयारे, अंगना मा बैठ दलानी मा, खूब मजा गाँव जिनगानी मा। तो गोरू बछरू पाले बाटन, गोरू बछरू पाले बाटन, घिव माखन देहिया पुअखित है, और लड़कई सढ़ियारई दूध पियई, कथरी बिछाई के सोइत है। तो बरधा जब डेकरई सरिया मा, ओ बरधा जब डेकरई सरिया मा, जुट जाई दाना पानी मा, खूब मजा गाँव जिनगानी मा। तो गुड़ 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 होका बोलै, निरहू घुरहू चौपारी मा, और तपता बारी गंजी भूजी, बीड़ा पे बैठ ओसारी मा, और नियरे ना आवै रोग दुख, नियरे ना आवै रोग दुख, बाँचे हैं खिली जवानी मा, खूब मजा गाँव जिनगानी मा। मोटा अनाज सबही बोवो, मोटा अनाज सबही बोवो, जैविक खेती अपनाय लियो। अरचक मिलजुल के रहो सबई, देशवा का स्वर्ग बनाय दियो। तो लहराय तिरंगा यही जग मा, लहराय तिरंगा यही जग मा, फिर भारत की अगुवानी मा, खूब मजा गाँव जिनगानी मा, खूब मजा गाँव जिनगानी मा। हमका अवधी मा बोले का, खाए का, पहिरे का, ओढ़े का, सब अवधी शब्दन का प्रयोग करे के चाही, तब अवधी के विकास आगे होई। और काहे से समाज जौन बाटे, उ सत्कर्म का भूलत जात है, अपन सनातन धर्म का भूलत जात है। एक मुक्तक हम देवा चाहबे कि सत्कर्म भूला मानव वैभव विलास में, और पारस मणि को त्यागा कंचन की आस में। अरे चक न कुछ मिलेगा जब होगी रुखसती, अरे 2 गज कफन मिलेगा अंतिम लिबास में। तो ना कुछ रह जाए साथे, ना कुछ साथे जाए, काहे से कफन में जियब नहीं होता है। आज के समय जौन नेता राजनीति करत है, राजनीति के परिभाषा का हुए के चाही, अवधी में हमका बतावा। देखा, इन नेता पे चार पंक्ति पे सुने कि बिनु पेंदी कै लोटा भये नियता, हरदम लुढ़कै अहरी वहरी। और सुख सत्ता कै भोग करै के बदे, उहै थूकै और चाटै न लाज धरी। चूसी के जनता कै गाढ़ी कमाई, रस पान करै सुरा सुंदरी। और चक महंगाई न रोकि सकै, जनता बिलखै देहिया उघरी। कि मंच से चिल्लाब गाउब और बात है। तो जतना मंच पर सब ओज पढ़ा थे, वो गाली दे तब्बो कहा थे ओज आय। अरे ओज ऊ आय जौन राष्ट्र के प्रति समर्पित रचना होए। तो मंच से चिल्लाब गाउब और बात है, और सीमा से दुश्मन भगाउब और बात है। केहू नेतौ के बेटवा गवा सीमा पे मरा, आज तक केहू कुर्बान भवा है? लंदन गा है पढ़े सब। वो हियाँ रहते नहीं, हियाँ उनके पढ़ाइन नहीं ना। तो वही उनके बेटौने पढ़ के यहाँ अंग्रेजिया, तो हमें तो हिंदी पढ़े दइहैं। आज यहाँ पे विचार करब जरूरी है। तो मंच से चिल्लाब गाउब और बात है, सीमा से दुश्मन भगाउब और बात है। वैसन तो है उपदेश देवैया हियाँ बहुत। आज जगह जगह, गाँव गाँव बड़े बड़े कथावाचक टहल रहे हैं चंदनधारी। तो वैसे तो उपदेश देवैया हियाँ बहुत, मूल जाग के सबका जगाउब और बात है। कहा थे माया महे ना व्याप्त होए के चाही, माया ना व्यापे। और सबसे पहले वो तय कर लिए थे कि 10 लाख रुपया लेबे तो यहाँ कथा कहे जाबे। अरे तो कौन समाज सुधार करिहैं? तो रुपया हेरता है, रुपया ढूंढता है, रुपया लेके जाओ, तब समाज सुधारे कौन ठेका लिहे हो? आज हमारे राजनेता यही करता है। अइहैं चुनाव के टाइम में कि हम आपके साथे हन, आप जहाँ रहबो हुआँ रहबे, मौका पाइन तो फिर आपन वो लूट खसोट में लाग जात, कहाँ कितना पैसा मिले, जौन खर्चा के हैं चुनाव में, ओका कहाँ से आवे? जब करोड़ों रुपया दई के टिकट पइहैं, हम ये कह रहे हैं कि आज नीचे से भ्रष्टाचार नहीं है, भ्रष्टाचार ऊपर से है। हर पार्टी, एक पार्टी की बात नहीं करता हम, वो अपने प्रत्याशी का जौन उनके कार्यकर्ता करत करत मर गए, पार्टी के झंडा उठावत, जूता ढोर ढोर और झोला ले टहरते रहे, खात पियत नहीं रहे, खाए बिना मर गए, गोड़े में छाला पड़ गया। आज उनके कोनो गिनती नहीं ना। चार पंक्तियाँ। जी, बिल्कुल। माँ को समर्पित, माँ वीणा पाणि के चरणों में। मम वास सुहास तुही मतवा, जब ध्यान करी सुधि आवा करौ, जौ पुकार मोरी तव कान परै, तौ हंस चढ़ी चली आवा करौ। ढेंग आई मोरे निज बीन बजाई, मनौ का मोरे तू मतावा करौ। घनश्याम कवित कै जो गान करई, तव गीत से गर सरसावा करौ, तव गीत से गर सरसावा करौ। और चार पंक्ति मौके के मौसम पर कि शीत की रीति पुरातन है, पर आज सनातन जानी परई ना। और भानु क दंभ नसाई गवा, संझा भिनुसार लखाई परई ना। तो कुहरा सुहरा हरि लियत अहै, अस छावा प्रकाश देखाई परई ना। ओ घनश्याम सहाय भये औरौ, घनश्याम सहाय भये औरौ, निरखै नैना पै सुझाई परई ना। ये वर्तमान मौसम चल रहा है। अभी आपसे चर्चा हो रही थी हमारे सिंघाराय अवधी साहित्य परिषद के प्रबंधक जी से, अज्ञान जी से। तो उन्होंने कहा कि एक रचना आप पढ़िएगा, ये भ्रूण हत्या पर। जी, जी, जी। कि हमरी तरफिया निहारौ, हमरी तरफिया निहारौ, हमई कोखिया मान मारौ। हमरी तरफिया निहारौ, हमई कोखिया मान मारौ। जो भ्रूण गर्भ में है और वह बेटी का है, वह भ्रूण कह रहा है कि हमरी तरफिया निहारौ, हमई कोखिया मान मारौ, यही बेरिया कुछ तौ विचारौ, हमई कोखिया मान मारौ। तोहरे प्रेम कई हम हुअबै निसानी, तोहरे प्रेम कै हम हुअबै निसानी, सिरजब हमहूँ सृष्टि कई कहानी, सिरजब हमहूँ सृष्टि कै कहानी। बतिया ई मनवा म धारौ, हमई कोखिया मान मारौ। बतिया ई मनवा म धारौ, हमई कोखिया मान मारौ। तो माई बाप भैया गोहराउब, माई बाप भैया गोहराउब, और छोटू के तियल बुकवा लगाउब, छोटू के तियल बुकवा लगाउब, और संगवा म गाय भैंसी गारौ, हमई कोखिया मान मारौ, संगवा म गाय भैंसी गारौ, हमई कोखिया मान मारौ। और अगली पंक्ति कि सोचौ दया धर्म कै बतिया, चाल चलौ नियकी की नितिया, औ धरती कै, जैसे दुर्भावना है बेटी के जन्म के संबंध में, हाँ। तो हमारा कहना है कि धरती कै नियमवा न टारौ, धरती कै नियमवा न टारौ, हमई कोखिया मान मारौ। तो दुइनू कुला कै बनब दिया बाती, दुइनो कुला कै बनब दिया बाती, औ देखि के हमका जुड़ाई जाए छाती, देखि के हमका जुड़ाई जाए छाती, औ असि से असि, चाकू तलवार, ऑपरेशन करवाते हैं लोग, तो असि से करेजवा न फारौ, हमई कोखिया मान मारौ, असि से करेजवा न फारौ, हमई कोखिया मान मारौ। तो जोरौ हाथ दया करौ मैया, जोरौ हाथ दया करौ मैया, समझाओ बापू और भैया, समझाओ बापू और भैया, तो जतनी से हमका सम्हारौ, हमई कोखिया मान मारौ, जतनी से हमका सम्हारौ, हमई कोखिया मान मारौ। इन्हीं पंक्तियों के साथ हम अपनी बात को विराम देते हैं। अवधी भारत का हम हृदय से सम्मान करते हैं। जी। कि गोद लिए कोठरी अंगना, अचरा से छिपाई खेलावत मैया। तो गोद लिए कोठरी अंगना, अचरा से छिपाई खेलावत मैया। और उठि गए कहूँ लोटि परे, तब धाई के अंक उठावत मैया। चुचुकारी हिलाई डोलाई के चूमत, गाई के लोरी सुनावत मैया, और ममता से भरी स्नेहमयी छतिया के अमृत पिलावत मैया। मेरा नाम सत्येंद्र प्रताप सिंह। श्री सिंहराय अवधी साहित्य विकास संस्थान का मैं महामंत्री हूँ। जी, जी। अर्चक जी और अध्यक्ष हैं, आप प्रबंधक हैं। जी, जी। आप हमारे गुरु की भांति भी हैं, तो आपकी छत्र छाया में हम सीख रहे हैं। जी। देखी के तोहर सोहनी सूरत, भूले से नाही भुलात है हमका। और कतहूँ न लागे धियान हमार, कुछहूँ तो नाही सुहात है हमका। देखी के तोहर सोहनी सूरत, भूले से नाही भुलात है हमका। कतहूँ न लागे धियान हमार, कुछहूँ तो नाही सुहात है हमका। और रैन दिवस नाही साँझ सकारे, रैन दिवस नाही साँझ सकारे, न भूख पियास जनात है हमका। और सोई तो उठी तो जागी तो बैठी तो तोहरे रूप देखात है हमका। सोई तो जागी तो उठी तो बैठी तो तोहरे रूप देखात है हमका। अवधी की एक कजरी है, दो पंक्तियाँ उसकी। ई तिरंगा हमार तिरंगा, ई तिरंगा फहराए शान बान मा, जाके आसमान मा ना। ई तिरंगा फहराए शान बान मा, जाके आसमान मा ना। आसमान मा ना हो, आसमान मा ना। आसमान मा ना हो, आसमान मा ना। ई तिरंगा हमार तिरंगा, ई तिरंगा फहराए शान बान मा, जाके आसमान मा ना। तिरंगे का वर्णन। जी, जी। केसरिया उज्जर हरेर, बीच चक्र केर घेर। केसरिया उज्जर हरेर, बीच चक्र केर घेर। केसरिया उज्जर हरेर, बीच चक्र केर घेर। कौनो टक्कर ना सगरौ जहान मा, जाके आसमान मा ना। ई तिरंगा फहराए शान बान मा, जाके आसमान मा ना। आई अमृत बहार, गाँव गाँव बा गोहार। प्रधानमंत्री जी ने अपील की थी कि अमृत महोत्सव, अमृत काल के समय हर घर में जो है तिरंगा फहराया जाए। तो आई अमृत बहार, गाँव गाँव बा गोहार। आई अमृत बहार, गाँव गाँव बा गोहार। लहरे झंडा, और लहरे झंडा मकान दर मकान मा, जाके आसमान मा ना। ई तिरंगा फहराई शान बान मा, जाके आसमान मा ना। केतनो जोर केउ लगाए, ना झुका है ना झुकाए। केतनो जोर केउ लगाए, ना झुका है ना झुकाए। केतनो जोर केउ लगाए, ना झुका है ना झुकाए। और काहे ना झुकाए? झंडा ऊंचा, और झंडा ऊंचा बाकी डंडा गहरान मा, जाके आसमान मा ना। ई तिरंगा फहराए शान बान मा, जाके आसमान मा ना। सुन ले नापाक देश, पाकिस्तान को संबोधित करते हुए, सुन ले नापाक देश, राखो एकइ तू भेष। सुन ले नापाक देश, राखो एकइ तू भेष। सुन ले नापाक देश, राखो एकइ तू भेष। जगह ना मिली तुहका शमशान मा, जाके आसमान मा ना। ई तिरंगा फहराए शान बान मा, जाके आसमान मा ना। और हम, यानी हमारे जैसे नौजवान, वो क्या कहते हैं? ई है भारती के ताज, हमका एकरा पे नाज। ई है भारती के ताज, हमका एकरा पे नाज। ई है भारती के ताज, हमका एकरा पे नाज। और फांसी चढ़ जइहैं सजल सम्मान मा, जाके आसमान मा ना। फांसी चढ़ जइहैं सजल सम्मान मा, जाके आसमान मा ना। ई तिरंगा फहराए शान बान मा, जाके आसमान मा ना। तो जल जीवन बा सब प्राणिन के, अरु पेड़वो पौधवो के जीव पानी। जल जीवन बा सब प्राणिन के, अरु पेड़न पौधन के जीव पानी। और नदी नार तलाव संजोए रहो, सिरजो अपनो सिरजावहु पानी। कृषकौ जल कै छिड़काव करो, और फसल न चाहे पौनारव पानी। दूषण से जल का बचवो, घट जात यह सिरजो यहु पानी। तो सिरजो जल और बयारी का, बगिया बन का बसवारी का। कुछ पौधे दुआरे व रोप दियो, कुछ ध्यान दियो पिछुआरी का। अंगना तुलसी बिरवाए दियो, पलही से बचे कछु छाई दियो। अब सब पौधन के अगली बगली घेरवाई दियो रखवारी का। सब पौधन के अगली बगली। अवधी हम गरु गंभीरे हन, अवधी हम गरु गंभीरे हन, गोमती नदी के तीरे हन, गंगा सरजू के बीचे हन, हमहू एक रेखा खींचे हन। काधू नाला के तीरे पे, काधू नाला के तीरे पे, गोरन के सीना चीरे हन। अवधी हम गरु गंभीरे हन, गोमती नदी के तीरे हन। घोरी घारी सरजू पारी, घोरी घारी सरजू पारी, अही गोंडवी आजी नानी, नोकहिलो मर्दानी बानी। नोकहिलो मर्दानी बानी, अवधी मोर भले सुल्तानी, अवधी मोर भले सुल्तानी। अभी तक आपने हिंदी में बहुत सी कविताएं सुनी होगी। अवधी की यह कविता कैसी लगी, कमेंट के माध्यम से जरूर बताइएगा। इन कवियों का प्रयास अच्छा लगा तो वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिएगा। बाकी मैं हूं नयन त्रिपाठी, आप देख रहे हैं अवधी भारत। जय हिंद।